अच्छा, ये बतावा। हाँ। कौनो एको लड़के से के हो का? नाही तो। तब कहाँ से तोहरे कुल पैसा आवत, लिपस्टिक के, मंगलसूत्र के, चूड़ी के, हाँ? करके नैहर से आई हूँ बीटेक बलम, बेलनवा ना धरूंगी सुन लो बलम। हे बुढ़ऊ, हमका 2000 रुपये दे दे, हम जाते शॉपिंग करे। कितना? 2000 रुपये। 2000 रुपया? हाँ, 2000 रुपये। देखा पतोहू, हमरे लगे 2000 रुपये बा नाई, हम दइ ना पाउब। देखा, हमका चाहे जहाँ से होई, हमका 2000 रुपये दा बस, हम जाते शॉपिंग करे बस। अरे, कहाँ से लइके आइ देई? यहाँ जना हम बैंक में जमा करे बाटी, हमरे पेड़ बाटे हिलाइ देई, वहीं से लइके आइ दे दी तोहई। पेड़ होय चाहे जवन होय, चाहे बैंक होय या ना होय, हमका चाहे जहाँ से हमका 2000 रुपये लइके आइ दा बस, हम जाते शॉपिंग करे बस। अरे, शॉपिंग वॉपिंग ना करा, जा घरे में, हमरे लगे पैसे बा नाई। हे ससुर जी। हाँ, बोला। हमें 10,000 रुपये दे दा, आज हमार बर्थडे है, जाबे पार्टी करे मेरे होटल में। हाँ, 10,000? हाँ। अब बतावा सरवा के, एक जनी के 2000 चाहिए, एक जनी के 10,000 चाहिए। जना हम बक्सा अटैची में धरे, बैंक में धरे, लइके इनका से दे देई। हमरे लगे बा नाई पैसे कौड़ी, सुन ले पतोहू। हे हो, पहिले हम मांगत रहे, हमका मांगइ देहे तू, तू बिचवा में फाट पेरू आइ के। हे, तू चुप रहा जानू, छटंका ज्यादा जिन बोला करा। हे ससुर जी। हाँ। देखा, बहुत अर्जेंट बा, आज हमार बर्थडे है, खुशी के दिन है, समझ ला आज हमार पैदाइश रही, हमें ससुर जी पैसा दे देना, सब पार्टी मांगता होटल में दे के है। अरे तो रहा दी, केक काटे के ना, एक रोटी ले ले, काट दा, और सबके बांट दा, बर्थडे मन गया, हैप्पी बर्थडे टू। देखा ससुर जी, ए घरे के मालिक सब कुछ तू ही बाटे जाना, सब कुछ तोहरे हाथे में बाटे, तो हमहू सबके तोहरे आगे हाथ फैलावे के पड़त है कि ससुर जी कुछ दे दा। जनता ही हमार मनसेधू कौनो किरिए के नाई बिया। हाँ, तो ठीक बा, सब कुछ हमरे हाथे में आए, हमार फैसला सुन ला, हम लगे पैसे बा नाई, कहाँ से दे? जा, जा अपने मनसेधू से मांगे पैसे। अरे, हमार उनकर मनसेधू तो एक्कई हैं, तो कहाँ से मांग ले? हमार से एक मनसेधू केथऊ लायक नाई बाटे हैं, जवन बाटे तहार बेटवा ना, एकदम जान ला, एकदम नालायक है ना, कुछ नाई सुनते। हाँ, तो जान ला, जेकर मेहरारू रहते, ओकर मनसेधू खर्चा बर्चा उठाते। का हम तहार तक मनसेधू जौन खर्चा बर्चा उठाई? हाँ, तो जेकर मनसेधू ना सुनते ना, तो ओकर पतोहिए बुढ़वा के नोचत हिन। तू ही घरे के मालिक है, तू ही के नोचब। देखा, हमरे लगे बा नाई पैसा, अब पत के लिए रहे। चाहे जहाँ से दा, हमका से एक दा बस। अरे, तो एक काम करा, हमें ले चला बाजारी में बेच दा, जितना पैसा ले लिहू। चला। चला। ए, हट, चला, चला, हट, चला। हट। ए, पगली, नहीं, चला। बुढ़िया। चला। ए, बुढ़िया, बुढ़िया कहाँ रह गई? बुढ़िया का बोलावत है, चला। ए, छोड़ दा। का बूढ़ा तू चली आऊ है? का बुढ़ऊ कस नरियात है? अरे, अपने पतोहन के दावा देखा, उठाई ले चलते हमें बाजारी में बेचे, इनका से पैसा चाहिए, पैसा। तो काऊ करी, जब हमका से खर्चा बर्चा ना देही तहार बेटवा, तो बुढ़ऊ के ना नोचा, तो और केका नोचब? करे है, तै के घुघुट्टा काढ़े है रे, आज ढेर ला जात है। अरे तो ससुर हैं तो का उनके सामने लुगा खोल के बैठी हो? हाँ, उठाए के ले जात हो तब ना लाज लागत है, घुघुट्टा है तो ना काढ़े हो। और का, हम आपन जौन है, जौन हमार संस्कार बा ना, उ रहबे करे, हम आपन संस्कार ना खोऊ। अरे देखात बा कितना तहार माई बाबू तोहका से एक संस्कार देहे बाटे। नाही केकर इज्जत लूट लेहे, नाही केकर इज्जत लूट लेहे, कैसे लुटवा दे आपन इज्जत। अरे इतना सही होतू ना तो अच्छे मर्द संगे बियाह करे होतू, नाही ते हमरे बेटवा के दुनो जनी फांस के जिंदगी बर्बाद कर दिया तहत गऊ। तो हे देखा, बेटौना पे नाई आई रहे हैं। हम तो सोचे चला बेटौना केथऊ लायक नाई ने, लेकिन बुढ़ऊ के मारी आई रहे हैं। आपन मुंह बंद करे रहू, अगर बुढ़ऊ के ऊपर आंख उठा के देखू ना तो आंखें तोहार निकाल लेब। आंखें निकाल लेब। अरे तो उनका सरऊ का आवे द्या, हम उनका बताई थे, उनका सारे कहत रहे, "दुई बियाह जिन करा, दुई बियाह जिन करा।" लका लकर गए, दुई बियाह कैलेन। अरे अब हम तब बिह के आई है, यही ना पीछे पीछे भाग के आई नहीं, का जनी काव देखी नहीं, जोन हमरे मनसेधू पीछे पड़ गए। पहिले तो खूब जोन है चैटिंग करत रही नहीं, वो इंस्टाग्राम पे चैटिंग करिन, करत करत खूब मिलिन जुलिन, होटल फोटल लिहिन, ओकरे बाद में लास्ट में आइन, हमरे मनसेधू के ऊपर आई बैठ गई। अरे, तो तहरा तो गलती यहाँ है, अपने मनसेधू के ना समझ पाऊ है, लबलबान चला गए ओकरे लगे। आए, हम ऐसा बतियाए, हम पूछे कैसी बतियाता, तो कहे हमारे यार दोस्त हैं, ऐसे ऐसे बतियाते, हमें का पता कि 10 के माई बैठी हैं। चला, झगड़ा हो गया ना, जा, जा अंदर, जा, जा। पैसा चाहिए इसी में। पैसा चाहिए? हमारा आज बर्थडे है, हम बर्थडे मनाओ, पार्टी देब सबकी। अब बुढ़ाई गए, बर्थडे मनाई ही, वही अपने घरे अड्डे बर्थडे मनाओ, हमरे यहाँ अड्डे बर्थडे ना मनाओ। तो औसत कमाई बुढ़ा नहीं जाने, तार चाम साम झूल गया, अपन ना देखा था। हमरे यहाँ अड्डे बड्डे सहबो नहीं करता ही। हे देखा बूढ़ा, हमरो लाली लिपस्टिक चुक गा है। हे बुढ़ऊ, चला 2000 रुपये निकाल, हम जात है शॉपिंग करे। रोज तोहार लाली लिपस्टिक चुका रहत, का जनी खा थूक लगावत हूँ। अरे बहनी, खा जात है, लगाए जात है। अंदर जा। वो मंगा लू अपने भतारे से। घर पर दोनों जने हमारा निकल। हाँ, जा, जा। बुढ़ऊ आई फाट करी। अरे तो बूढ़ा जान ला, आज हमरे इतना किरोध लाग बा ना, ओ ससुर नती देखाएंगे, दौड़ाए के मारब, उनका गोड़हारा टूट जाए। अरे पहिले ना अगर मारे होता दौड़ा के ना, तो आज ई करम ना करते हैं। अरे हम थोड़ी जानत रहे, एक मेहरारू लेके आई बा, दूसरो मेहरारू ढोक ले चला आए। हाँ, ओथवा तो तोहरे पड़ा बा असरिया। कुल हमरे असर ये है। और का, तारा ही असर पड़ा बाटे। छिनरात तू तो तार बेटवा छिनरात है। दू ठे करे बा, तनी देखे ना, नहीं तो और लिया ले का दू ठे। चला ठीक बा, एक गिलास पानी लेके आवा। बोलत बोलत नटई सुखाई गई। पतोहन से नाहीं मांग सकता, जब आओ तो एक काम बताइ दिए बा। अरे उन्हां से कुछ मंगाओ, तुरंत पैसा मांगे लागत हिन। कहाँ बा हमरे लगे पैसा? ठीक, लेके आवत ही। लेके आवा। इनका नदीगाड़ू देखा, हियाँ बड़का भैंसा के नाई आए के ना, भैंसी वाले रूम में सोवत आए, ताकि इनका केहू डिस्टर्ब ना करे। हे, उठबा बसियार जगह का मर्दे हैं तोर के बहाई देत बाट्या। हम पागल कुकुर रही हो भूकत है जोन। कस बीसी यार? बीसी यार, सीसी यार, हमसे ढेर के जिन करा, समझे कि ना? हमें पैसा लिया बता 10,000 रुपया। अरे भैया, कहाँ से लाई पैसा? आसमान से लेके आई? अरे, जब बियाह करे रहे, ई तो नाई कहे रहे कहाँ से लियाई, आसमान से लियाई कि जो ना आसमान फाड़ के लेके आई। घरे के मालिक हमार बाबू हैं, तो जा हमरे बाबू से पैसे मांगा। हमार बियाह केकरे साथे बाबा? हमरे साथे। हाँ, तो पैसा हम कैसे मांगी? घरे के जे मालिक है, उसी मांगा। अरे नदीगाड़ू, बियाह हमार तोसे भा बाटे, सब कुछ हमार तोरे साथे भवा बा, तो पैसा मांगे हम बाबू के साथे जाई? अरे भैया, हमरे बाबू घरे के मालिक हैं, सब चीज उन्हें देखत हैं, जानता हूँ, राशन पानी, रुपया पैसा, हर चीज उन्हें मैनेज करते हैं, ओए मालिक हैं। जब हमरे बाबू मर जाइए तब हम मालिक होब, फिर हमसे मांगू पैसे। बाप के लगे जाई तो बाप कहे बेटवा के लगे जा, बेटवा के लगे आई तो बेटवा कहे बाप के लगे जा। हमार तो दिमाग ना एकदम पगलाइ गयो बाटे। आज हमार बर्थडे है, तो हमें विश नाई करे, ऊपर से पैसा मांगत इतना देता है जगाड़ू। रुक जा, रुक जा, सुना बात, पहले सुन ले करा, तब आगे का जरा करा करा, ठीक बा? बाबू के लगे गए, बाबू ना दे, हमरे लगे आए, हम ना दे, एक काम करब, जा माई के लगे। मायो ही रहीन ही, मायो कहिन जाए के अपने भतारे से मांगी ला, जोन दू दू जनी आई बैठी बाटू, एक जने के त खर्चा पुराई न पावत हा, ओनहु माई के बैठाई ले हली आई के तू। ये सुनता, हम 2000 रुपये दे जाते शॉपिंग करे। अरे भैया, तोका हम कहाँ से पैसे दे यहाँ, कहाँ से दे? केस कहाँ से दे? हमहू दा चाहे जहाँ से। अरे भैया, तू तो गजब हऊ। एनसी हमार बियाह भवा, ओरिजिनल बियाह एनही से भवा। ये हमार पहली मेहरारू हन, तू हमार दूसरी मेहरारू हऊ, ठीक बा? तोका हम कहाँ से पैसे दे? तोसी हम कहत रहे, हम तोसी बियाह ना कर पाऊ। कहू राजा हमसे बियाहवा कैले, हमका नून रोटी खियउबा, हम तऊ खाई लेब, कौनो चीज के डिमांड ना करब। आज 2000 रुपया मांगत हऊ, शॉपिंग करब, अब कहाँ से दे तोका? अरे त जब कहे रहा त कहे रहा, अब बियाह कइ के लेके आई हा, चाहे जहाँ से मेकअप वेकअप के पैसे देबे करबा, शॉपिंग के तो पैसे देबे करबा। अब हमका चाहे जहाँ से दा, बस हमका दा, बस हम कुछ नहीं जाने। देखा भाई, हमरे कुछ बा नहीं ना, हम कुछ तोका दे पाउब, ठीक बा? तोका फटी साड़ी पहने के पड़े और भुईं ओलरे के पड़े और नून पानी पिए के पड़े। अच्छा। हाँ। तब उनका कैसे रखा था? के वो तो खूब सजी धजी रहा थी, देखी गहना गुरिया से खूब लसे यही नहीं है, हम वैसे छूछे टहरी। अरे चार मनई के बोलाए ला आना रहू का, दुना जन के दिखाई दे के सजा बा। नहीं। सजी तू हऊ। चाहे जहाँ से होए हमका दा बस, हम अच्छा, ये बतावा। हाँ। कौनो एक को लड़के सटके है का? नहीं तो। तब कहाँ से तोहरे कुल पैसा आवत, लिपस्टिक के, मंगलसूत्र के, चूड़ी के, हाँ? हाँ, कहाँ से पैसे, कहाँ? चाहे जेका सटके हो, तोसे ओसे मतलब नहीं, तू हमार मनसेधू है, उनकर ना हो, समझा कि नहीं? अरे भैया, ऐसे कैसे नहीं मतलब बा? ना हमार मेहरारू है, तू हमार मेहरारू हो, दुनाव जन से मतलब बा हमका। ये तोहर मेहरारू ना हो, समझे? जबरदस्ती आए बाटिन, हमार तोरे साथे सात फेरा भवा, पूरे समाज के सामने हम तोहर मेहरारू बने। ए, इनका के जानत है? रुक जा, हमार और तोहार घरे वाले की मर्जी से बियाह भवा, लेकिन एनसी हमका प्यार होइ गया रहा, ठीक बा? प्यार का मामला है, समझा करा बात के। अच्छा, ये बतावा, जब हमसे प्यार कइके लेके आई है ना, ते हमार खर्चा ना देखिए, बहुत बोलत हऊ है। चाहे कोई अपने भाई बाप से मांगे खर्चा दे वही ना। देखा, तू हमार मेहरारू हो, तू हमार प्यार हो, ठीक बा? दोनों जनी से हाथ जोड़ते, मेरे पास पैसे ना बा, हमसे ना मांगा, जाए के हमरे बाबू से मांगा। बाबू नहीं पोरिस मांगे ना, जब तोहर बाबू ना देता ना तोहर माइन देता नहीं आए के, तोसे मांगते कैसे रुक ना दी। अगर ना बाबू देता है, ना माई देता है, ना हम देता है ना, तो जाके चौराहा भीख मांगा। भीख तू मांगा ना, भीख के नौबत तोहार बाटे, दू दू मेहरारू तू रखे यहाँ। जब भगवती गाड़ू एक मेहरारू को ना रख पावत रहा, त का करें का माई के लेके चला आया यहाँ। देखा ना, हमका शॉपिंग करे के बा, ना हमका बर्थडे मनावे के बा, मनावे के बा बर्थडे तो का, इनका करे के बा शॉपिंग, तो जा अपन। हे, तू मारा हो इनका, हम हमारी। ला। गाड़ू, तब का दू दू ठे लइके आया? नहीं, गाड़ू, का लेके आया? का ना नहीं तो, हाँ। तने तो कहा, तू हमार प्यार हो, चला, चला। बोला, बोला, जब खियावे तोहर औकात नाहीं रही, काहे तो दू जने के लइके आया? हम तो हियाँ पिसाते रहे, उहू के लइके आया, ही पीसत। अब खर्चा बर्चा ना देबा हो? भैया, तो से रुक जा, रुक जा। कुछ दिन मैनेज करा, एक आध महीने, ओकरे बाद ना हम चला जाब परदेस कमाए, कमाए कमाए वहाँ से खूब पैसा भेजब, तब दुनू जनी खूब शॉपिंग किहू। नाही, पैसा हमका आज चाही, बर्थडे आज हमारा है, तो हम इंतजार करी हो। हाँ, का आज चाही? अब बर्थडे अब की बार रहे दे, अगले साल मना लिहू रानी हो। नाही, हम यही साल मनाउब, हम सबके इनवाइट कर चुकी है, सब वहाँ 5 बजे होटल में आ जाई। देखा, तोसे एक बात कही, अगर बुरा न माना तब। बोला। हमरे पहले मूड़े पे हाथ धइ के बोला, बुरा न मनबू। ठीक बा, तोरे मूड़े पे हाथ धइ के कसम खाता ही, बुरा न मानब। तू? ठीक बा, तोरे मूड़े पे हाथ धइ के कसम खाता ही, बुरा न मानब। चला ठीक है, अब दुनू जनी ने जा, जा, दूसर मनसेधू हेर ले, दूसर बियाह कइ ले, कौनो बिजनेसमैन होई, करोड़पति, अरबपति होई, जवन तोका रोज शॉपिंग के पैसा दे और तोका रोज बर्थडे मनावे के पैसा दे। काहे से हम तो हई गरीब, हमरे बस के ना दुइ मेहरारू संभारब। सही कहा ता तू। हाँ। बहुत बेस्ट आइडिया दिहा। हाँ, हमार जो नैहर के प्यार रहन ना, जेकर ठोकर मार के आए रहे 4 साल पहिले, उही के साथे जाते सेट होइ जा। हाँ, हाँ, जा सेट हो जा। जाता ही जा। जा सेट हो जा। तोरो कौनो यार और बा, तू जा सेट हो जा। ना का तोहरे साथे हम चली आए तोहार खूबसूरती देख के। हाँ, हाँ, जा, जा। जा, कौनो यार और हो ना, तू अपन सेट करके बढ़िया अपन जाता ही अब की करोड़पति हेरी, तोहरे हाँ, हाँ, हाँ। करोड़पति ना, अरबपति हेरा, अरबपति, जा, जा, जा। मेहरारू मारेन जीव भिजवा ले आइन, बस हसीन हसीन सपना दिखाए के हमका बर्बाद कर देन, हमका कौनो और के ना छोड़ेन, हम एकदम पछतात ही। भगवान, अब ये जान ला कि हम बिना बियाह न कराइले बढ़िया रहता। ओए! ए, लौट, लौट दुनू मिली। का हुआ है? का हुआ है? कहाँ दुनू जनी मन की हुआ? तोहार घर दुआर, तोरे बेटवा के छोड़ छाड़ के हम जात ही। अरे भैया, कवन कमी बा ओका, हमहू के बतबू, का करी छोड़ के जाती हूँ? जात ही कौनो करोड़पति जो ना है, लड़किया ढूंढब, वही साथे बियाह के अपन जिंदगी सेट कर ले, समझे कि नहीं? अरे पगलाए की बटुआ, करोड़पति अरबपति अब ना मिली, जौन बा हिम रहत जा। एहमे ना रहबै, समझे कि नहीं? तोहार बेटवा दहिजरा के नाती बाटे, भगवती गाड़ा नास पीटे, बियाह कइले, खर्चा बर्चा कुछ देते ना बाटे, और जो ना है तू यहाँ कहती हाथ धोई ले बाटे, कहते हम कुछ खर्चा बर्चा न देब, तो भैया हम सब कैसे रही बतावा? अच्छा बताओ, तुसे हमार कई दाएं बेइज्जती करबू, हाँ? एक दाएं भाग के आवत गो तो हमार बदनामी भे, अब फिर भाग के जाता हूँ, अब फिर हमार बदनामी होए। देखा, जब हमार से खर्चा ना उठाई है, जब शॉपिंग के पैसा ना देही, तो हमसे ऐसे बदनामी करावत रहब, ठीक बा? नाही पता हो, ऐसे जिन करा, चला जा घरे में, हमार पूरा गउँवा में नकिये कट जाए। अरे हे सुनो बुढ़ऊ, हाँ। अगर तोहका अपन नकिया बचावे के इतने शौक लगी है, तो काहे ना पैसवा दे देता है शॉपिंग के? हम सब बिना खाए रह लेब, बिना नहाए रह लेब, बिना तोहका सबके खियाए पिया रह लेब, लेकिन बिना शॉपिंग के ना रह पाउब। हाँ। शॉपिंग के लिए पैसा चाहिए। अब पैसा, पैसा, छिनारी, पैसा कितनी बड़ी चीज हो चुका है, तोहका सब पैसे ही चाहिए, तो पैसे खाबे करबू, हैं? पैसा बहुत बड़ी चीज है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। आज के जमाने में पैसा है तो सारे रिश्ते नाते हैं, अगर पैसा नहीं तो कोई रिश्ता नाता नहीं है। हाँ, तो का करी, खनवा खात हो, खाना जिन खावा करा, इतना चिल्लर धइले बा करा, उहे देख भकोसा करा। अरे तोरे हियाँ तो अठन्नी चमन्नी छिनारी क आँखी देखे के ना मिलती है, पैसा ढकोसा के खाए के तो बहुत दूर के बात। हाँ, तो मऊ का हाथ बाटे जे हमरे हियाँ ना आइबे, अपने भाई से मंगाइल फोन करके, का करे हमार घर छोड़ के जात बाटू, हाँ? अरे छिलकी, तहूँ कुछ बोलबे? का बोली, अब हमहू जाते ही अरबपति करोड़पति कौनो हेरी थे ना, उही के साथे चली जाबे, उनके पगलू के साथे रहबे। हाँ, तोहार तो यही काम है, यही ना बीसन लवंडा ढूंढा पटावा, और जो ना पैसा वाला रहा तब तो ओकरे साथे रहा, अगर कंगाल भिखारी रहा तो ओका छोड़ छाड़ के दूसर मर्द और का, जनबू ना, इतनी जब सुंदर रही है तो ढेर अरबपति करोड़पति पटाई लेबे, ठीक है? ए दुल्हन, ऐसे न करा, अब बहुत गाँव हमार बदनामी होइ जाए। ए, चलत जा घरे में, चलत जा, चलत। नहीं, हमसे घर में ना चलब, जब तक तू से हमार से खर्चा ना उठाबो, हम घर में ना चलब। चला ठीक बा, हम बिहान से बैंकी में लोन लेबे तो तोहर से खर्चा नहीं, आज हमार बर्थडे है, पैसा हमका आजे चाहिए, और अगर आज ना देबा तो वैसे ही गोड़वा उठाउब और वैसे ही निकल जाबे। चला ठीक बा, आज संझा के लेके आवत है पैसा, हम कैसे जुगाड़ के क्या? हमारा शॉपिंग के पैसे मिले चाहिए। हाँ, हाँ, मिले, मिले, हाँ, मिले। चला ठीक बाटे, ठीक बा। चलो, चलो। तुरंत ही दिया। हाँ? तुरंत ही दबे, मैं शॉपिंग जाए का है, मजे के सामान ले का है, समझा कि नहीं? जो ना बाजारे जाबे, अबे बड़ा सामान ले का है, खाए पिए कुल इंतजाम कराए का है, उ बड़ा गुब्बारा, केक और मौर सब ले के बा। और जानत हा बुढ़ऊ, दुई दिन मुँह धोए हो, एक बाटे हमार फेस वॉश चुका बाटे है। मुँहे में टट्टी लगाइल भतार गाड़ा मारे हऊ, अपन तो जिंदगी नाश करते हो, हमरो साथे साथे जिंदगी नाश कर दियो। तू नहीं यार उदमान मनसेधू, अच्छा खासा इनको जो ना है, कमाई धमाई देत रहे, अच्छा खासा हमार खर्चा उठात रहे, हर हफ्ते शॉपिंग पे ले जात रहे, लेकिन तू जब से आऊ ना, उनकर जिंदगी जिंदगी में ग्रहण बन के बैठ हाँ, हम ग्रहण बन के आए हैं, वो तो हमार खूबसूरती देख के आए, तब तो कहे लिया चला रे, रानी लिया चली, लिया चली, बड़की नाहीं नीक बा। का को मह करिया, कब्बर छोपा बा, आँखी नीचे पूर चमड़े बैठ गया है। आए बड़ा तब खूबसूरत बैठ गया है। तू तो बड़ी नीक बाटू है। ए, देखा दुनू जनी आपस में महाभारत जिन करे, चला जा घरे में, तोका भी हम एक ट्रक फेस वॉश की व्यवस्था कर दी। एक ट्रक फेस वॉश की व्यवस्था कर देत हई। पैसा दे न पाता, सबेरे खिंचाई में चल तो मिल गया, नोटा दब दी मर जिया। अरे पतोहू झगड़ा न करा, पैसा मिले तो संझा तक मिल जाए। हे, यही पैसा लिख रहा, यही पैसा तो यही सब कुछ कर, हम तो जाता ही जा। ना लेबू पैसा? बुढ़ऊ हम नहीं के दे पैसा। अरे जा, तार तक कौनो जरूरत नहीं है। वैसे हम बहकावत रहे, अपने बेटो को हम तीसर बियाह कर देब। जा। जा बुढ़ऊ, जा तई कौनो अरबपति हेरी थे। जा, जा, लौट जा। नहीं आओ, जा, जा। का भौजी, कहाँ जात हू? जात ही घर दुआर तहार छोड़ छाड़ के, समझू कि नहीं? हमहू जात ही तोरे भाई एक छोड़ के, ठीक बाटइ है, हमार से खर्चा उठाए नहीं पावत हन, हैं? अरे जा भगना, तोहार वैसे हमरे घर में कौनो काम नाहीं, समझू। तू बियाह थोड़ी ना हो, भगान के त आई हो, हमार भाई तोका भगा के ला रहे। जा तू निकरे, वैसे तू ना हमें देखे में नागिन लागत हू, नागिन। भौजी तू काहे जात हाँ, जात ही, जात ही, वैसे तोहका, हमका देख के ना तुसे जरता ही रहत, ठीक बा? तो तू कवन जुड़ाई हो? हाँ। हाँ, तो जा निकरा तू। हाँ, जात ही है। भौजी तू रहे दे, तू ना जाए के। काहे रहे दे जाए के? इतना दिन से आई बाटी, जब से माई आई नहीं, तोरा भैया के जिंदगी में बैठ गई नहीं, तब से हमार को खर्चा पानी देखत ना, ना हाथे चूड़ी देखत हो, ना गटई में कुछ, ना मांगे में सिंदूर, ना आँखी बिंदी, ना गोड़े में पायल, ना बिछिया। बतावा हम कैसे रही? पुरान पुरान साड़ी वही पहिन पहिन रहत है। आज हमार बर्थडे है, हमके 10,000 रुपये दे जाए, अपन बर्थडे मना ली। हमें 1 रुपये देत ना, तोहर बाबू जो ना उल्टा सीधा बोलता है, हम केकर मुँह देखेंगे रही? अरे भौजी हो, तू काहे टेंशन लेत हो? तोहार बर्थडे मनाउब ना। कहाँ से तू मनाबू? तू कहाँ पैसा पाई जाबू? अरे जौन बाबू रखे रहते हैं पैसो ना, हम चोराए के रखी थी कुल। देखा बेटी, हमका ना ढेर के झांसा जिन दा। तू जा घरे, हमहू जाते ही अपन कहूँ घर दुआर दूसर देख ले। अरे कुल मिली ऐसे नागिन नहीं है।